कहाँ गए हमार मलकिनिया हो? कि तू गर्मी इतना तेज लागत है, का दिलाओ बेना तनी हाँक दी, पानी ले आई। कहाँ गई हूँ? ए, सुनत ही हूँ? का मन नटिया फाड़े रहा? वो घर में लुकान का करती घुसी? घर में लुकान रही तो का बहरा बैठे मर्द होई तोरे का तई? अरे मर्द लगे बैठा था कि वहाँ घर में अकेले बैठा था। मर्द लगे भाई तो बहरिया बैठो तनी हवा बयार लागे। अबे तो तब ये बगलिया में भौजी बैठाए रहते, ओकर जमीनिया सूंघ ले भौजी, के हवा बयार खोली गई हूँ तनिक के। हाँ। तुहका दिन भर परसन ताप खाए रहे, दिन भर तुहका भौजिन के बहुत देर तक बैठ रही, तनी हवा बयार लाग गए, तो सूंघो तो महक बहुत बढ़िया भौजी के हुए ना। भौजी के हुए, तुहका दिन भर वही से चुप्पे झाँक झाँक रहे तो तू नाहीं देखत हो। हाँ। ये झरोखा में से चुप्पे झाँक झाँक रहे थे कि भौजी से कौन बतके तो भौजी से नाहीं कह पावत हो कि गर्मिया बड़ा जोर लागत है, बेनिया डोलाई दे आए गई है। भौजी का डोलाई दे? भौजी से मजा लियो, भौजी से हँसी मजाक करो। चलो हम हँसी मजाक का नाहीं रोके। और जौन नाहीं करे तो उन्हों सब करतो भौजी से। तो भौजी एकरे भरे की, और हम खाली सेवा करे भरे खन। अच्छा। हाँ, जलन खाए रहते भौजी के, जलन खाए रहते। बहुत, बहुत। 24 घंटा उलझन मचा रहते हो। हाँ, जब मेहररुआ अपन वाजबी बतिया कह दे ना, हाँ। तब जलने है, तब भौजी जलने कमात है। हमार कमावा खात ही। ना, हम खाई थे। झूठ ना बोलो। जब दुई उनका कौनो चीज आवत, तब एक हम्मे आवत है, जान ला कि हम सब पतवा लगावा करी थे। अरे, तू ऐसे पता लगावा करती ढकेल है। तब पकड़ के यहाँ ऐसे ही बस निहाल नहीं जाए, वही जगह गिरी जहाँ भौजी बैठी है। हाँ, हाँ, हाँ। जगह गिरबे हम। इनके हम बियाना हटबे, इनके बियाना हाँ कि अतना गर्मी परत, अतना गर्मी परत है शायद कि का कही। अतना गर्मी हमरे जिला सरा बस्ती में जो अतना गर्मी आ है कि और कहूँ हमरे कुछ समझे में नहीं आवत है कि कोई से हमें पता लगावे के पड़ी कि कहाँ कहाँ गर्मी है। अतना गर्मी है जिला सरा बस्ती तो में। गर्मी तो शुरू होबे की नहीं अब। भौजी कहाँ गए हैं? गर्मा कहाँ चली गई? जाओ बकवास ना करो, जाओ बेना लेके आओ और पानी लेके आओ, तनी पी लोटा और बेना लेके आओ, हाँ को तनी गर्मी लागे, जाओ। ई बता दो, कनवा में कनवा, मुँह में मुँह जोड़ा, का बतवात रही भौजी, का मांगत रही? तहार बुराई बतवात रही। अब सुना चाहती है मेरे के, तहार बुराई से बतवात रही। दिन भर कोई बैठ जाए बगली में तो तू का बतवात रहो, मैं का बतवात रही। अरे ढैना, हम दिना दोपहरों में का करे हैं भौजी के साथ हम? रतिया में? दिन दोपहरे नहीं तो ये बाप रे। बता दिया कि कब भौजी से सही हाल बतवाई थे, वहाँ मैंने बता तो ढैना सब आदमी आवत जात है, हम का बतवाई थे उनसे? रास्ता अब क्या आवत जात है? बहुत जने आवत जात है। कोई नहीं आवत जात है, दोपहरियों में कोई नहीं आवत जात है। सुन सटक्का पड़ा, यही साइड में बैठे हो। या हियाँ तक घाम रहा, तब आके बैठी गए दोनों जने। हम जब सोवत रहन दोपहरियों में, यहाँ हम सोवत रहन दोपहरियों में, ताकव ना चारी ओर से। जब हम दोपहरियों में सोवत रहन, तो जब हमार आँख खुला, तू जाने बिल्कुल एकदम निर्धुन सोवत ही, बिल्कुल देख आयो होई कि बिल्कुल ही निर्धुन ही, तनिको मतलब इनके होश हवास है ना, एकदम बिल्कुल निधड़क सोवत ही। तब हुआँ से उनका बुलाया होई, तब वो आई हुई हैं। तब जब हमार अखिया खुला, तब तुमका दोनों के जब हियाँ बैठा देख रहा, हियाँ तक घमावा रहा, हियाँ तक भौजी घमावे में बैठी रहा, घमावे में हम कहन कि रहाई दो, बतवाई दो का। भौजी के यहाँ ज्यादा गर्मी है। इस घमावे में बैठी है? हाँ, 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 गर्मियाँ कम करता है। अच्छा। हाँ, तुहूँ बैठा करो। ना, हम गर्मियाँ हो तो। हम नहीं बैठी। दिन भर पवारा बतकही करे कहियो। अब हम बस खाली करोनिया देखत भौजी का करत ही, भौजी का करत रहो, भौजी का करत रहो। देखत तो करोनिया। हाँ, लाग देखित है। देखत हो? हाँ। यह करोनिया अतना के उखाड़ के यहाँ, यही से तुहूँ के झोर अब भौजी झोर अब रुक जाओ, कलिहा के दिना देखे तो कलिहा इठा के बैठे तब। यह का तरह कल काटे धरे रहब। चुप्पे घर में काटे धरे रहब। और यह कहीं जहाँ लागे भच भच ना, तहाँ ही जान लियो बस। देख रहा काटा धरा तू है। दिन भर झगड़वे काहे करती क्या? सतर्क हो जाए। तू का बड़ा ना कि बेना हाँके के हाँ। और तू दुनिया भौजी पर कहीं बेना ना पर मुँह से गाली ना सुना करो बस। तो हाँ। ठीक है, हम भौजी बुलाई। हमें सके सक, सके सक, तू बिल्कुल गला ही डायरेक्ट नुआ नहीं होता। बतावत है कि शक लागत है, शक लागत है, शक लागत है, वैसे कोई शक लागत है। झूठे कोई शक लागत है, शक लागत है, शक लागत है। कोई शक वैसा नहीं करते। अगर मान लो, चाहे जे सुनत हो हमार बात के इत्या बतावे कि जब चार बात हम में शक लागत है, तो हम तीन जो एक गलत निकल जाए, तो तीन जरूर सही रही। और नहीं चलो, तीन गलत निकल जाए, तब एक जरूर सही रही। वह अपने घरे नाहीं रह पावत ही, आपन बाल बच्चा नाहीं देख पावत ही, आपन मर्द नाहीं देख पावत ही, का करे तोहरे लगा हियाँ घुसर घुसर आवत ही बतुआए। तो ठीक हो जो आई। जब बतुआ मन तो करो। ना बेना रखी हो? बुलाते नहीं, जाते नहीं बुलाओ। ले आओ भौजी बेना। हाँ, ले आवे, बेना ले आवे, पानी ले आवे, बर्फ का सिल्ली ले आवे, तुका वही में मून दिए, बर्फ का सिल्लिया में धई के। दुइ चार दिन बाद उखारे निकारे। को भाई ठंडाए जाओ जौने से ती। जाते ना भौजी के लगा। अब तो बुलाई ले झूठा भाई। शक करी, तो जा बुलाई ले ना। बुलाई। ये से ढकेल देबा निहान हो जाइयो। हाँ। बहुत जिदियान आदमी है भैया।